अब भाई तू समझत का हो तू हमें? बहुत हरामी आदमी हन, ऐसे नहीं चुनाव जीत गए हैं। बस, चलो प्रधान जी, अतना दंड काफी है ठंडी में। नहीं, नहीं, इनका बता दियो। हाँ, हाँ, चलो। जब देखो तब बदतमीजी करता है। चलो प्रधान जी। एका बहुत दाय समझाएन कि प्रधान जी से राम जुहार कह रहा तो है, कॉलोनी वॉलोनी दे दे हैं प्रधान जी। अरे भुलावन भैया, कुछ खाए को तो खाए लियो हो, अपने दुकान समझो एका। नाहीं दादा, ई सब हम नाहीं खाइत, हमें इतना 55 ठीक है। अरे कमला पसंद खाए लियो, जौन हीरोने सब प्रचार करे सारे। कितना प्रचार कर ले, ऐसे बेस्ट कुछ हो ही नहीं सकत। नहीं, उ तो है। हाँ। जौन अजय देवगनवा खात है, दाने दाने में केसर का दम, खाओ। दो बंडल बीड़ी दे दियो। प्रधान जी, राम राम। जय राम, जय राम। और गड़बड़? जय राम प्रधान जी, ठीक है प्रधान जी। हाँ, हाँ। ठीक है, आओ। हाँ, हाँ, सब बढ़िया है। अरे, और आपन सुनाओ। हाँ, प्रधान जी, देख लियो। हाँ, तोहार कॉलोनी बहुत जल्दी सेक्रेटरी लेखपाल उबे हैं। प्रधान जी, आपके पैसा गिर गवा है वहीं किया। हम कहो देख लिहन है, नहीं केहू और उठाए ले आता है। अबहीं वहीं गिरा है, हम देख लिहन। और रहबे, एमन और पैसा लाओ। नहीं प्रधान जी, इतना ही रहा, 10। अरे, इतना कस के मन सही कर रहा। 10 ही रुपया गिरा है दादा। अब जवन लापटा मारन गिर गया, बैठा निकाल पैसा। अरे दादा, झाड़ा ले लो, नहीं है, 10 ही। दे पैसा। 10 ही रुपया। अरे, सही कर रहा है, मन हम भाई लाइक रख के निकला था। प्रधान जी झूठ बोली है, प्रधान जी झूठ बोला थे, बताओ। इतना ईमानदार प्रत्याशी है और प्रधान है ये, और तू इनका झूठा कहा था। पैसा ला, पैसा ला। नहीं है, 10 ही रुपया गिरा रहा प्रधान जी। रुको प्रधान जी, हम देखी थे। ना है दादा। यस चोर बसा है साला। ये आए प्रधान जी? यही तो आए, यही तो आए। अरे, एकर राशन बेचे रहे। हरामी, कुत्ता, ऐसे माने तू अपने साथे रखा थे हो? एका समझा दियो, हमारी आँख के सामने दोबारा पड़े नहीं। हाँ प्रधान जी, हम समझा देबे। हरामी, पता नहीं कहाँ। अरे, एकर कोटेदार के राशन लाए रहन, बेचे रहन भैया खिया। अबे तो हम मारे लगबे साले, हरदम साले रायता फैलाए रहत हो। गड़बड़ दादा। हाँ। एक तो अबहीं बियाहो नहीं के हन, हाँ। और ठंडी इतनी जोर से पड़ती है, रजइया कौनो लंगिया से रतिया खुल जात है ना, तो हवैया सुर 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 आवत है, रतिया सोए नहीं पाइत हम। हाँ, तो दरअसल बात यह है कि तोहरे पास समस्या है दुई। पहला तो तोहरे पास घर नहीं बा, और दूसरा समस्या है कि तोहार बियाह नहीं होत बा। तो एक काम करो, प्रधान से मिलो और उनसे कॉलोनी लियो, कॉलोनी तोहार होइ जाए तो बियाह अपने आप होइ जाए। अब दादा, दरअसल बात ई है ना, हाँ। जेका हम वोटवा देहे रहन अबकी, वह प्रधान जितबई नहीं भा है हमार। अच्छा। और ये जोन जीता है, इनका हम वोटवई नहीं देहे रहन। अरे यार, वैसे का मतलब है, प्रधान तो है यार। प्रधान तो है, लेकिन ये जानत है हम एका वोट नहीं देहे हन भैया। अरे तू बड़का ओझा भए हो, जानत है, ओका सारे का पता तू अंदर केका वोट देहो, केका नहीं देहो। अरे जहिया वोटवा पड़त रहा है पोलिंगिया पे, हाँ। हम जैसे वोटवा डाल के निकरेन तैसे जानी गवा है। अच्छा, वो दिया जलाए रहा सार। और का, आए के हमसे कहत है, "तू हमका वोट नहीं दे हो ना?" हम सोचेन कैसे जानी गवा ई। अच्छा, तो कहिस, "तू हमका वोट ना दे?" तू कहा, "हाँ, हम वोट ना देन।" हाँ? अरे, अब जवन कुछ हुए दादा, ई प्रधनवा जानत है कि हम ओका वोट ना दे आन। हाँ। और अब की हमें लागत है, कॉलोनी हमें तो बिल्कुल ना दे। हे दादा, वो प्रधनवा होता है ना? देखो लेखपाल साहब, हम 10 बजे मीटिंग हॉल में पहुंच जाब बस। हाँ हो, प्रधान आवत है। अजय, ततना सारे डरावे वाली कौन बात है? आवे जो हम बतिया ली थे। का यार, ये परेशान हो जैसे प्रधान है साला अलकायदा का आतंकवादी आया। बताओ ना दादा, बताओ ना। हमारे कौन आंधी आई, बता दो भाई। देखिए, उसमें हमारी कोई गलती नहीं है। प्रधान, जय राम। जय राम, जय राम। और गड़बड़ ठीक है? सब बढ़िया है, तो ऐसे कृपा दृष्टि बनी रहा है तोहरे सबके बस। हाँ, हाँ। चलत है। अरे हम कहेन ठंडी बहुत बाटे, दवाई पानी लेहे जाओ समय समय से। अरे नहीं, डेली संझा के 5 बजे जाई थे, ऐसे ही पे दो शीशी लाई थे 70 वाली, कि जोने ठंडिया से राहत रहा है, बहुत कनकना वाली ठंडी हुआ बाटे। नहीं, नहीं, ठीक है, चलिए फिर काम कैली। हाँ, हाँ। हाँ। जय राम प्रधान। हाँ, जय राम, जय राम, जय राम। तो हम कहा लेखपाल साहब ना, उ जौन आवासवा आवा रहा है, ओकर दवाओ भाई, गरीब आदमी है वो। गए प्रधान यार, ये डरात हो जैसे आतंकवादी हो यार, तोहे गोली मार दे जाता है। अरे दादा, वोट ना दे रहे हैं का हम? अरे वोट ना दे रहे हो यार, सबही सबका वोट दे दिए थे। दादा हो। हाँ। तोहार प्रधनवा से बैठा थे तो काहे नहीं कह देते हो हमार कॉलोनिया बनवाए दिए। अच्छा, अच्छा, ठीक कहा तो। चलो हम मौका दे के प्रधान से कहित बा, ठीक है? हाँ, ये बताओ। जरूर बतिया लियो। हाँ, हाँ, 70 रुपया रखे हो। 70 तो नहीं दादा, 35 रुपया है। अरे तो बस बहुत बा यार, 35 तोहार, 35 हमार, चलो थोड़ा देर गुनगुनाए जावा जाए। चलो। आओ। देखिए लेखपाल साहब, ग्राम सेवक से आप मिल लीजिए। भाई साहब, हम बता रहे हैं, अगर आप कमाएंगे तभी हम भी कमाएंगे, इसलिए हम आपको खुश करने में लगे हैं। हाँ, बशर्ते बात यह है, काम रुकना नहीं चाहिए कोई। हाँ, और भाई हमारी ग्राम सभा का। हाँ, चलिए ठीक है, मैं 10 बजे मिलता हूँ आपसे। हाँ, ठीक। प्रधान जी। हाँ। आवासवा के तई जौन है ऑनलाइन करा दिहन है। अच्छा, अच्छा। और यहाँ का देख लियो आप, करा दो, बहुत जरूरी है। हाँ, हाँ, ये हो जाएगा। तो हमने कहा कि ग्राम सेवक से मिल लियो तनिकी, बहुत मेहनती लड़का है वो, और काफी मेहनत के बा, कुछ खर्चा पानी का दे दियो भाई, बहुत परिवार है। तो लगभग कितना? अब लगभग जान लियो कि अब 20 से कम का देबो भाई, अब कॉलोनी पावत हो। हाँ, हाँ। हाँ, तो 20 का जरा मैनेज कर दियो, बाकी उतना तो लगभग करत जानते हैं, ऊपर नीचे सब। पैसवा आ जाए तो फिर जो नहीं, नहीं, ओका आप पहले मैनेज करो, जाओ, जाओ, बता दे हैं सब। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, जय राम, जय राम। जय राम। एक हालत खराब हो जात है सबके। इतना रुपया सरकार दिए थे, 20,000 रुपया दिए मिलके, इनको हम बताएं दी इनका। अरे सेक्रेटरी साहब, एक ठी आवेदन पड़ा बा हमरे के यहाँ से, और हमरे कहा कि मतलब वो जब जाए ना तो उसे 20,000 रुपया ले ले। दादा हो। हाँ। तोसे एक बात कहा चाहित है हम। बताओ भैया। सरकार गैसिया दइन दे है। हाँ। और लेटरिंगियो बनवाए दे है। हाँ। और सोचित बा डबल तख्ता ले ली एक ठो रे। अच्छा। आखिर बियाह के तैयारियां पहले से तो करे पड़े, नहीं चुनमुनिया मेहररुआ आई तो कैसे ठिकाए? अरे हाँ, ई तो हइये बात है। तो कहूँ देखो। अब तू है नहीं, देखे कौन जरूरत यहाँ है तोहरे रहते? नहीं, हम तो हइये हन। हाँ। लेकिन ओकरे ताईं तोहे घर से परमिशन लेके पड़े, और परमिशन यस तस ना मिलता है। हाँ। या तो तू तौलिया पहिन के बगिया बगिया घूमे चालू कर दियो, कुछ उपद्रव ना देख पड़े, तब भाई बियाह हुआ थे लौंडन के, तब जब बाप तहार जनिहैं कि हाँ लौंडा जवान हो गया है। चलो करा जाए। हाँ, और तख्तौ तो है, चलो कहियो हम खरीदवा दीथे हो रायपुर के मेला में। ए दादा, यार ठंडी बहुत है, एक ठी चाय पियाओ, आओ, चलो आओ। आओ, हाँ, और सुनो। हाँ। प्रधनवा सारे से मिला करो, तो कम से कम राम जुहार कहे जाओ, ठीक है, जौने कॉलोनिया तुम्हें आसानी से दे दिए। हाँ, प्रयास तो पूरा है दादा। हाँ, गोहराओ कहो चाहिए का? ए भैया, दो गिलास चाय दे दियो, बढ़िया कड़क। देखो दादा, हम प्रधान से मेल मिलाप तो करा चाहित है। हाँ। लेकिन हम उनका वोट देहे नहीं हन। हाँ। और ई बात उ जानत है। हाँ। तो यही से भन्नान टहरत है। और रही प्रधान, हमरे यही एक हाथे भर का है, एक चट्ठा मार दी मूत की मारे छल्ल से, तो लिहाज करी थे, नियम कानून हमहू जानी थे, माइंडेड आदमी हन दादा। अरे भैया, चइहवा लउबो कि जाई? देखो, प्रधान से राम जुहार कहे जाओ, हम तो यही कहबे, बाकी जस तहार मर्जी हो। देखो दादा। हाँ। तोहार प्रधान से उठत बैठत है। हाँ। और तुहिन बात करो, बियाहे के जिम्मेदारी ले आओ और कॉलोनियो तुहिन बनवाओ। नाहीं, ओकरे तो परेशान न हो, लेकिन जौन हमें अपने तरफ से कहे के रहा, ओका तुमसे बता देन। और एका जान लियो कि मौका परे गदहा के बाप कहाए परत है। अरे दादा, तोहरे सबके लिहाज करी थे और प्रधान हुई अपने घर के हुई हैं वहीं, ठीक है? हाँ, वो तो सही बा। ठीक है। साले हरामी बदतमीज, तू सारे शुरुए से हमरे नजर पे चढ़ा हो, जहाँ देखब तो टंगरी पकड़ के चीर देबे साले कमीना बदतमीज। एक दाँव समझाए तो समझ में नहीं होता है, कुत्ता साले हरामी। कतई दाँव तोहे बताए प्रधान से बदतमीजी ना किया करो, चुपचाप बैठा रहो। आखिर का हुआ प्रधान जी? अरे यार, चाय पी ली हमार यार। एक दाँव मांगे हो समझाई दी, काहे तू चाहिए हमसे? हमारे साले कमीना, वही दिन से नजर रखे हैं तोरे ऊपर हम। ई सार हरदम बदमाशी करत है। चाहे जतना, अतनी देर से हम समझाए बाटे कि प्रधान जी से दुश्मनी ना लिया करो, हरदम सार बदमाशी करत है। अच्छा प्रधान जी, एक तरफ से हम तुझसे माफी मांगी बाटे, और आप चलो, ठीक है, एका हम सारे शुद्ध कर देबे। एका समझाइ लियो, हमें नजर के सामने पड़े, काट डारे एका। नहीं, नहीं, प्रधान जी, हम समझा देबे एका। अकिल ना होय तोहे सारे। अरे प्रधान जी से 10, 20, 50, 100 जतना मांगो मिल जात है। कतना दाएँ तो हमें 70-70 रुपया देहे प्रधान जी। कहाँ पर मांग के दिखाई दी तुम्हें? अरे दादा, तुहें पता ही रहा, हम आपन चइवा मंगाइ के पियत रहन, दुनो ही नहीं पिया जात रहा। तू काहे मारो? तो कॉलोनी लेक बा? हाँ, लिए। बियाह करे के है? करे के भाई दादा। हाँ, तो वह प्रधान के पक्ष से अगर ना बोले होते तो प्रधान हमारा कहा मनते? अच्छा। बात नहीं समझते हो यार। यही मेल मिलाप है। अरे यार, ये कंटा में अगर कॉलोनी मिल जाता तो तुम्हें बेजा है? नहीं, ठीक है। हाँ, तो चलो चला जाए। बियाह होइ जाए ना। हाँ, पैसा दियो, चली। यार भुलावन। हाँ दादा। यार हम सोचित बाटे कहूँ साथ जुगाड़ पानी होत ना बाटे। तो सबके आलू तैयार भए बाटे। हम सोचित बा आलू थोड़ा के भुड़काल लियो और जाओ ले आओ एक ठोरे। ये सब दादा हमसे ना हो पाए। आज देबो पैसा तू, लावे जाब हम। ठीक है? पैसा ना है बा हमरे यार। हाँ, होता तो हम लेके उतर ना। अरे रखे रहा था, रोज जांगर चोरावत हो तू। यार पैसा ना है बा भैया, तोहार कसम यार। देखी, या, ई का हुआ है? अब लेके आई तो है। अरे, सुन। अरे, अब ना पहुँचो तू। अरे भैया, वो का हम अपने हौके मौके चाहे रखे हैं। ठंडी जो ज्यादा होए, वही दिन दुई शीशी की जरूरत पड़त है यार। तू बात नहीं समझत है। ए भुलावन भैया, अरे पैसा दे दियो यार। अब ना पहुँचो दादा, अब दारू है एक है। यार, हौके मौके चाहे धरे हन, दे दियो, नहीं तो हम बहुत गरियउबे तुहें, एका जाने रहो। 500 रुपया ले लियो। अब हमका नहीं पाई सकते हो दादा, मिला है तोहार पैसा, हमें ना पकड़ पाओ। अब तू पाओ, हमें पकड़ो दादा। ए बे, हे साइकिलिया हमार, हे बे, पकड़ टंगरिया, चीर डारब सारे। अरे रुक जाओ यार, कतना दिन से हम उ 70 रुपया बटोरे हन अपने बुरे वक्त के ताईं, और तू लोग का लेके भाग जात हो यार, रुकबो? अब ना पउबो दादा हमका। ए सारे रुक जाओ, नहीं तो पटक के मारो हमें। ए हरामी। अरे, ई परधनवा सार कहाँ हमरे पीछे पड़ गया? पकड़ टंगरिया चीर दिया साले। सारे हमार साइकिल लेके भाग आए। रुक तोरी ऐसी तैसी करो। अरे सारे, लंगड़ आदमी के बहुत परेशान ना करो, रहा दियो तू, तहार बियाह पर लुआट कराए दे साले, और ना हम प्रधान से कह के तुहें हम कॉलोनी देबे। अरे, ई प्रधनवा काहे हमरे पिछवा लाग बा? अरे, 5 रुपया के चाय का पी लिहन, आज हमें लागत मारिन डाई लागत बा हमें। अरे, 5 रुपया लाई ली हम आपन तू। अरे सारे रुक जाओ, कही था न, जवन कहबो तवन कह दियम सारे। अरे दैया। अरे दइ दियो, नहीं तो हम गरियावे लगबे साले। तुहे नहीं पता बा, हमरे अंदर 54 कला है और 54 में से एक ठो है कि हम भिन्न भिन्न प्रकार के गारी दीत है। तुहे कहे रहन कि एका सारे के हमरे आँखी के सामने ना लाओ, साइकिल लेके हमार चोरा के भाग गया। वही दिन चाय पी लिहिस, वही दिन सार पैसा चोराए लिहिस। अब की मिले तो हम मार डारब, नंगा कइ के मारब, बताई तो है। बहुत हरामी आदमी है, देखत हमें कितना परेशान के, हमार पूरे 70 रुपया लेके भाग के, कहाँ कहाँ से हम जुगाड़ के लाई था। अरे यार, 140 लियो यार, पकड़ो होगा गड़बड़। हाँ, हम साहब। अरे तो तीन गोड़ बा यार, लपकाओ। सारे रुक जा हरामी। अरे प्रधान भैया, तब की ओटवा नहीं दे रहे हैं तुमका, अब की ले लियो? 5 रुपये एक टाइम जीव ना ले लियो महाराज। अरे रुक जाओ, रुक जाओ, हमार पैसा दे दियो। चाहे साले भिन्न भिन्न प्रकार का हम गारी दीत है। अब प्रधान जी है, उन्हन के लिहाज खाली करत हम तोहार, नहीं तो हम प्रधान जी साइकिलिया, हमार साइकिलिया आया। हाँ, प्रधान जी का साइकिल दे दियो। अरे साइकिल हमार। ससुर पीछा छोड़ दिया महाराज। दौड़ो भैया। चाइना उतरी के लाग। अरे, अरे, अरे। साइकिल खड़िया प्रधान जी के। साइकिल हमार, कॉलोनी कागज रहा साले। अब प्रधान जी हमार 70 रुपया ले हैं। 5 रुपया ले लियो। अरे दादा, तू से तो मजाक करत रहे ना, 5 रुपया ले लियो प्रधान जी। तू कुछ बोलबो कि हम बोली? नहीं तो तू ना बोलो, तू बोलबो तो लोप हो जाए, कतल हो जाए यहाँ पर। ई सार हरदम जहाँ पहुँचत है, वही परेशान के रहत है। अब भाई तू समझत का हो तू हमें? बहुत हरामी आदमी हन, ऐसे नहीं चुनाव जीत गए हैं। बस चलो प्रधान जी, अतना दंड काफी है ठंडी में। साले बदतमीज, भाई तू हमें समझत का हो? अब 20 दा समझाएन प्रधान जी का कि प्रधान जी से राम जोहार कहे जा, तोहे कॉलोनी दवा देबे हम। और प्रधान जी बहुत सही आदमी है। कॉलोनी के नाम ना लियो के साले के। अरे नहीं प्रधान जी, देखो आखिर बियाह हुआ करावे के, तो कुछ ना कुछ तो करहन के परे।